दिन भर कमाई त नून रोटी जुहाई, सजनिया हो हम केतना कमाई, सजनिया हो हम केतना कमाई। अब कमाई के साथे होई गए बाय मुराई, सजनिया हो हम केतना कमाई, सजनिया हो हम केतना कमाई। जीजा, तू गनवा बाद में गाय लिहा, अब पहिले साइकिलिया ढंग से चलौत्या। बहुत मसरे मसरे साइकिलिया चलती बा। यही मेल साइकिलिया चले त हमरे सब कहिया बजारे पहुँचब? सढ़वाइन, साइकिल ऐसे चले, जौने रफ्तार से चलती बा। अरे देखती ना, यहाँ गवा एक ठी मोटकी मेहरारू बैठी बा, नूने के बोरा अस या कुंटल एक अकेले भार बाय, त केतना रफ्तार से हम साइकिल भगाए दी? पैडिल मारत मारत हमार आंती बटुर जाती बाय। खैर जीजा, तू बतिया सहिए कहत हा, साइकिलिए बहुत लोड बाय, केतना रफ्तार से तू साइकिल भगौबे करा, पैडिल मारत मारत तोहर मुँह एकदम तुतुही होई गबाय। अरे मोरी मैया, हाय दैया! चुलबुल के पापा, हमें साइकिलिया के अगले वाले डंडो बैठे में बड़ी मजा आवती बा, इतना मजा आवती बा कि हमार करेजवा इलू इलू करत बा। अरे मोटका, तुहे तो साइकिलिया के अगले वाले डंडो बैठे में मजा आवती बाय, आतिया त हमार बटुर जाती बाय। देखती यहाँ हिंचत हिंचत हमें ठंडी में पसीना आई गबाय। कहा तो चुलबुल के पापा, बेना डोलाए दी, अगर ज्यादा पसीना होइगा हुए तो। मोटका, तू बेना बाद में डोलायु, पहिले आपन मुँह उधर करा। अब मंजन ना करतू, बमसाहिन बमसाहिन तोहार मुँह गंधात बाय। अरे तू बहुत साफ सफाई वाला होइगा हा। डिब्बा में पानी भर के ना दी तो कुल्ला कइके सोचा ना, वैसे पैंट पहिन लिया। अब बतियात है तनी बड़ी बड़ी। चुलबुल के पापा, हमेशा हमार ध्यान ना जा रहा करा। ई मेहरारू के जाति भैया बहुत घाँच पाँच हुअत है। इनका टूक भे कुछु कहि दिया, त ये तुरंते नकुना फुलाइ लियत ही, तुरंते रिसियाइ जात ही। ये मर्दे के यक्को बात बर्दाश्त ना कर सकती। ये मर्दे की इज्जत करे भैया बिल्कुल जनबे ना करती। आ जीजा, हम तो जानी थी कि हमहू ना जानित। सढ़वाइन, तू तो मर्दे के इज्जत करे जनबे करत हिउ। आ ये पृथ्विया पे तोही तो एक मेहरारू अहा, जौन हमें नीक लागत हिउ। तौ फिर काव कहत हा जीजा कि मेहरारू मर्दे के इज्जत करे ना जनती? आ सढ़वाइन, हम तोहरे ताय थोरो कहत हई। अरे सब मेहरारू यक्के खान थोरो हुअत ही। आ सढ़वाइन, हम तोहरे दीदी के ताय कहत हई, आ जौन नकुना फुलाए नूने के बोरा अस अगवा बैठी हैं। धीरे धीरे बोला जीजा, नाहीं तो दीदी सुन लिहे तो तुहें लोढ़ा लेके खून डेरिहैं, जौन उनका मोटका नूने के बोरा बनावत हा। आ देखत ना है कितना तौआनी है वह। अरे मोरी मैया, अब हम बिल्कुल बोलबे न करब। का बनवारी भैया, अमहे तक तू बजरिया न पहुँचा? कौने चाल से चलत हा तू? अरे छेदी काका, ये चूंटी के चाल चलत है। मसरे मसरे पैडिल मारत है, मसरे मसरे साइकिल भगावत है, एकदम गदही होई गा है। मोटका, हम गदही होई गए हई, मसरे मसरे चलत हई, तो तू गदहा होई गया हा? आ देखा, ज्यादा ना बोला, नहीं तो अब्बे बात बिगड़ जाए, बाजार बाजारे रह जाए। ए चुलबुल के पापा, हमें गदहा खच्चर ना बनावा, नहीं तो अब्बे नकुनवा पकड़ चढ़ी बैठब, तुहें खूनी डारब। जवन तोहार थोरी के इज्जत करत हई, एक मारा तू नखड़ा मारता हा। मोटका, तू हमार नकुना पकड़ के चढ़ बैठबू, तोहार यह धरम आए? मोर जीजा, शांत रहा, शांत रहा। अब यक्को लफ्ज आगे बोला ना, नहीं तो अब्बे बात बिगड़ जाए, फिर कुल करमवा पूर होई जाए, बाजार बाजारी रह जाए। जब तक ना बोला तब तक मूड़े पे चढ़ा जाता है। मजाक मजाके हुआ था, मजाके हद पार करता है ये, गदहा खच्चर बनावत है हमका। तो दुलहिन, हमरे सब काव करी? अगवा अगवा बजरिया चली, पिछवा तू अउबू, वही बजरिया मुलाकात कीन जाए। हाँ छेदी काका, तू आगे आगे चला, आ हम पीछे पीछे मसरे मसरे आउब। आ का करी, आखिर हमार सबरिया वैसे बा। अब वही बजारी में इकट्ठे मुलाकात कीन जाए। अब हम जौन तुमसे कह दे हई, वका करबे, अब बाती से अपने मुखरबे ना। फिर ठीक है भौजी, हमरे सब चलत हई। भैया, गरीब दुखिया बूढ़ पुरनिया के ताईं 2-4 रुपया दान कइ दिए के चाही, कपड़ा लत्ता खरीद दिए के चाही, कुछ खाए तो खवाए दिए के चाही, बहुत पुण्य मिलत है। 2-4 रुपया काहे मोटका, अब्बे तू 50-60 हजार दान किहू, आ छेदिया सार चपराहवा जवन जवन कहे ओका ऊ खवायु, आ जवन जवन कपड़ा पसंद करे ऊ ऊ ओकरे ता कपड़ा खरीदू। काहे तोहरे बाप हमरे खातिर बिल्टी भेजे हैं। कहत है जीजा शांत रहा, भुसुर भुसुर ना करा, आ नाहीं ते अब्बे फिन हाथी तुराई जाए। कहाँ तक शांत रही सढ़वाइन, आ शांत रहत रहत हमरे कंडा परि गा बाय। अरे जीजा साइकिलिया रोका रोका, आ कहाँ माता हा, देखा बजरिया पहुँच गए। बजरिया पहुँच गए सढ़वाइन? और का जीजा, हम देखत ना यहाँ चारों तरफ यहाँ मेला लाग बा। हाँ तो सढ़वाइन, ई तो सही में बजरिया पहुँच गएन। बतावा सढ़वाइन, हम तुहें कौने दुकानी पे लइके चली कपड़ा खरीदे? तू कवन मेल के कपड़ा खरीदबू? लहंगा चोली खरीदबू कि साया चुत्ती खरीदबू कि चुत्ती और ब्लाउज खरीदबू? जीजा, अबहीं हम कपड़ा न खरीदब, आ हमरे बड़ी तेज भूख लाग बा। पहिले लइके चला हमें दीदी का कुछ खवाए लावा, अपनो कुछ खाए लिया, आ फरफर होइ लीन जाए तो एकरे बाद कपड़ा खरीदा जाए। सढ़वाइन, एतना जल्दी तू भुखाई गयू? अरे घरा से हमें खांची पूड़ी हंडा भात खाए के तो चली रहू। अरे जीजा, उ सब हजम होइगा, कौने पूड़ी सब्जी भाते के चक्कर में पड़ा हा। साइकिलिया पे एतना जोर जोर हच्चा लागत बा, ये का ना देखत हा तू? खैर बतिया तो तू सहिए कहत हा सढ़वाइन, भुखिया हमरे लाग गए बाय। आ चला सढ़वाइन साइकिल से उतरा, चाट खाए चलत हई। ठीक है मोरे जीजा, चला जल्दी चला। भैया काम बन गा। चाट ले लो भैया चाट, आयुर्वेदिक हिमालय की बूटी के साथ बना चाट। सेंधा नमक की जगह पदनावा नून परा है। चाट ले लो भैया चाट। चाट वाले भैया, चाट कैसे लगावत हा? चाट खाए वाली बहिनी, जैसे कहि दिया वैसे चाट लगावत हई। सस्ते लगावत हई, परते लगावत हई, महंगो लगावत हई। देखा ढेर टिपोसी ना बतिया चाट वाले, जौन परते परे वह तीन पत्ता लगाए दिया। ठीक है चाट खाए वाली बहिनी, परतेन तीन पत्ता लगाए दियत हई, सस्ता चाट रहे दियत हई। लिया, आपन आपन चाट पकड़ा। नामू, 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 नामू। आ, बड़ा चटकारादार चाट बनाए हा चाट वाले भैया। हमें लागत बा एमन चाटे के साथे साथे खस्तो मिलाए दे आ। अरे चाट खाए वाली बहिनी, हमरे चाटे की यह खासियत ही आए, हम चाट के नाम पे फैशन ना बघारित, ज्यादा यार वार ना बतियाइत, कुल यक्के में बने खवाए दी थी। दुलहिन हमहू आवत हई, हमरे ताईं दुई पत्ता लगवाए दिया। आवा छेदी काका आवा, तोहरे ताईं दुई पत्ता काहे, चार पत्ता लगवाए दिया। देखत हा भैया, आपने मनसेधू की ये पाद बराबर समझत ही, आ सारे बुढ़वा का इतना मोहाती हैं। चाट वाले भैया, दुई पत्ता और लगाए दिया। ठीक है बहिनी, लगाए दियत हई, हम लगावे के ताईं खड़े हई। छेदी काका चाट पकड़्या। अरे दुलहिन, हम पहलवा से तैयार हई, आवे दिया सारे के शिकार जाए न पाए। लिया भैया, आपन आपन चाट पकड़ा। चटवा देखन तो छेदी काका बहुत नीक लागत बा। ई त बड़ा बढ़िया चटाइन चटाइन महकत बा। सुखे बेटवा, दुलहिनिया चाट खवावत ब्याय, ना नीक रहे तबो नीक लागे। भैया छेदिया, ई सार बहुत बड़ा दलिद्र बाय। आ सार कम से कम 10 जने के संती अकेले खाए, आ हमरे 1000 रुपए के चूना लगाए, लेकिन हमरे इन मोटका है, उनका समझ में ना आवत बाय। नामू, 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 नामू। यमन धनिया, नून, मिर्चा, पियाज, अदरक, लहसुन सब बराबर परा बाय। खाए में बहुत नीक लागत बाय। आ हमें लागत बा हम पाँच छह पत्ता और खाए लियो। इही, ई के आय भैया पादत बाय? अरे नाय खाए पावत बाय चटवा त ना खाए, कौनो बरजोरी थोरो बाय। का बे सुखुआ, काहे सारे पादत हइस तैं? तोहार चाट खाए के बहुपदाई होत बा चाट वाले भैया। हमें लागत बा तू चटवा में पदनहवा नून मिलाए देहे हा। इही, ऊ पदाई करता हा भैया कि मारता हा हमार चाट वाट एकदम गंधुआए दियत हा। आ ना खाए पावा भैया त ना खा, लेकिन खाए खाए यह मेल ना पादा कि हमार चाट वाट गंधाए जाए। नाहीं तो जौन चटवा बचा बाय ऊ कैसे बिकाए? फिन कौनो मारिस, लागत बाय भइया घरे से केउ कुल्ला कइके ना आए पाए। बनवारी भइया, तनी यह हमार चटवा देखे रहा तो हम जाए के तुरंत आवत हई। अरे छेदी काका, कहाँ जात हा तू? बनवारी भइया, हमरे बड़ी जोर सूसू लाग गई बाय। देखत हा भइया, बुढ़वा सार ठांस के खाइस, अब परपराए पादिस, एकरे बादो ना थाम पाइस, अब भाग बाय, एकरे बाद कहत बा हमरे बड़ी जोर सूसू लाग गई बाय। अरे माई हो, अरे बपई हो, पेटवा में हमरे खोचहो मची बा, लागत बा हमार जेरे निकल जाए, अरे ददई हो। ई छेदी काका का होइगा? अबे सुखुआ, चल दौड़, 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 दौड़ के देख बे, छेदी काका का होइगा, काहे इतना जोर जोर चिल्लात है? अरे बपई रे, भइया पेटवा में बड़ी जोर खोचहो मची रही। हमहे जब परपराए पादन, गैसिया थोड़ी निकारेन तो थोड़ी आराम मिला, लागत रहा जेरे निकल जाए। अरे हो, देखा बहिनी, छेदी काका तो बीच बजरिया में पोंक देहे हैं।